हे, आज तो बड़की जिज्जी सुखे भैया के ड्यूटी लगाए ही खेत जोते का। अरे भाई, गांव के भौजाई हुए, नाई सुनब तो बियहवे नाई करइहैं कहूँ। अरे झिनकुआ के बप्पा आज खदाही भरत हैं, कहे लइ आओ गोबर खदिया। और गोबर खदिया परत है जब तो अलुइया बहुत बाढ़त है, तो वह खदहिया भरत बाटे बहिनी, अब्बे ला खेतवा में कुरइहैं हो। आजा तोहरे बोए जाई का हो दखिनहा अलुइया? अजी जी, वही गोड़वा दुई बाही बोइब, ढेर नाई, देसियवा अलुइया बोइबै। देसियवा नीक लागत, और ई अलुइया मीठ होइ जात है कटुआवा। हे जिज्जी, पुरान साड़ी हुए तो दई देती, वही गोड़वा अलुइया के खेतवा में लगाए दीत किनरवा किनरवा सड़िया। अरे जिज्जी, कुल बड़ैला सुअर खाए डरी हैं, और स्याही चलत ही, स्याहिए खाए डरी हैं जिज्जी। अब बहिनी, उहे चमकौआ तरवा मंगाई लो, हम तो चमकिलवा मंगाए है, उहे लगाई लुक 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 रतिया के जरी। जब अजोरवा परी तो चमकी चम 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 चम। और यक्को साही वाही अड़ैला बड़ैला नाई खोदिहैं आलू। बची जाई अलुइया हो, हमरे नैहरे ऐसे सब करत है। और साड़ी सूड़ी बहिनी अभी परसलिया दिहे रहन दुई साड़ी। ई साल भर में साड़ी थोड़ो फाटत है, हर सलिए मांगे लागत हियो। आलू के किनारे केतना साड़ी तू खोस पैबू बहिनी? आ जिज्जी, चार साड़ी हम धरे है, ई दुइये घटत है। अरे जिज्जी, हमरे नैहरे लील गाह चलत ही, और लील गहियन के नाते केहू का यक्को गुदरी नाई बचत। कुल गुदरी खाए डरी हैं, आलू फुनगी खाए डरी हैं, सरसों फुनगी खाए डरी हैं। हमरे नैहर एक बार बड़ा नरक है, झुंडक झुंड लील गाह चलत ही वहाँ। और यह लील गहिये नाई ही, लेकिन बड़ैला सुअरवे नरक करिया हैं। भौजी, हम्मे लागत है आज बरसी पानी, बोए देबू आलू, आलू जाई सरी। आ दादा, दयू बाबा बरस देते तो बड़ा नीक रहा। हमरे तो पलियवा करे के परी पुरु बलंगिया, खेतवा के कुल नमियवा चला गए, वदी हइये नाई है, कैसे गोहूँ बोए जाई? हाँ हो, हम आलू बोवे जाई थे, तू मनावत हो दयू बाबा बरसे के जने हमार अलुइया सरी जनई, अपने फायदा देखत है सब। अपना तो दुई छूरी बोइबू, दुई छूरी सरी जाई तो तोहरे नाई खली, हम पूरा बिगहवे बोवे खाए। भगवानों का बड़ा नरक है भौजी, आधा मनई मनावत है बरसे और आधा मनई मनावत है ना बरसे, भगवान का करे बेचारे। हे सुखे भैया, वही दिना गए रहे बड़े जने के लइका झिनकुआ के बप्पा का लड़की देखे सुने न है, अब बियाह पटरियान तहार? नाही हो, इनके बियाह हुआ है ना पटरियान है ना पटरियाई, सौ सौ गारी दीस बिटियावा और भाग आई झिनकुआ के बप्पा के लइका। ई का पूछ लिहो बाऊ, बिटियावा गरियावे लाग तू है हो सुखे? अरे, यह पूछन दखिनहा भौजी, खाना बनाए लेत हू कि नाई, कवन कलर कपड़ा रंग पसंद है, और पूछन गुण ढंग है कि नाई, यह कुल वो कान काहे रिसियाई गए। अब गुलाबी रंग का साड़ी पहिने रही तो हम सोचेन अब पूछब तुहा कवन कलर पसंद है तो बताई गुलाबी, तो बात कुछ आगे बढ़ी, बोलते नाई रही वैसे। और कि तो बोले लाग तो शुरू कइ दिहिस गारी दियब। आ दादा, भले भय नाई भैया तहार बियहवा, वसे दादा ने बदियम गरियावती हरदम तोहे। आ जहाँ लिखा होई तहाँ होई, जौने समय लिखा होई होई जाई, आँखी में पट्टी बनी जाई सबके। दुई चार रोज में भौजी फिर आवे वाला है बरदेखुआ, अब देखो के जाने अब की पटरियाई जाए बियाह हमार। आ भैया, एतना सोझ तू मनई हो, जेकर होई जाई तेकर नसीब जाग जाई। हाँ, तब का, कौनो काम कहि दियो सुखे बाऊ नाही नाई करते, जुरते सुना ले। हे आ जीजी चली था, हम सड़िया हेरे रहे हो, हाँ, कहि दिया आई पहिलवा केहू का और ना दिहो। और सुखे भैया कब्बस खड़ा है, ये कहिए काम गोड़ दिही आग दखिनहा भौजी। अच्छा दादा, तोहरे तो थोड़ा है, अब बोई लेबू हाली से। अरे दखिनहा भौजी, अलुइया बोआई दिहो बड़की भौजी का हो। अच्छा बाऊ, कहत हो तो चली आई मौका निकाल के। अब बहिनी मौका होई तो आयो दादा, नहीं कहे लागो फंसाई लेली हम्मे। नाही जिज्जी, ढेर है, बोआई देबे का भाई। अच्छा जाई झट से ती आपन बोई ली तब चली आई तोहरा बोआई दिया। अच्छा ऐसन सोचो बहिनी। नाही नाही जिज्जी, आइब। अब बहिनी आलू बोवत बोवत करिहाव पिराए लाग, बैठ्यो बैठे करिहैया पिराए लागत है हो दखिनहा, और तू तो बड़े जल्दी बोए आयु। आ जिज्जी, थोड़े रहा तो बोए आयन, और सुखे बाऊ कहे रहे चली आयो भौजी का बोआई लियो, तो हम कहन जाई चली जाई, नहीं बड़की जिज्जी कही है कहि के नहीं आई। अरे करिहाव हमरो पिराए लागला, चाहे बैठी रहो चाहे खड़ी रहो, तू तो इतने देर से बैठ के बोवत हियो। सुखे भैया नाई देखा परत है जिज्जी, कहूँ चला गए का? बैला खड़ा है। अरे चला गए, हम पूछबे नाई किहन भैया कहाँ जात हो, पेशाब ओसाब करे गए होइहैं। हमहू के संथाए के मिल गए, तनिक बैठ गए, सुहताई ली, तब फिर जुटब अब्बे। अरे जिज्जी, अबहीं नाई बोए भयू? आओ ललका आओ, तोहरे कमी रहा खाली, गांव भर तो जुटा है आज हमरे मदद में। बोआवे के परी ललका जिज्जी, बड़की जिज्जी का आलू, ई ना जाने। हाँ हाँ, बोवाई दियब, काम वाम हमार कुल होई गा है आज, काहे नहीं बोवाई दियब? अब बैठ जाओ हो ललका, सुहताई लियो तब बोवायो। हे जिज्जी, हम तो मुरैया भुलाई गए ना लुइया में बोवाई करती। तू ही बोए डरती जिज्जी, तो तोहरे में से हमहू पाई जाल करित खाए का। हे बहिनी, भल होसवायु हो, हमहू मुरैया के बियवा भुलाई गयन। मंगइबे नाई किहन झिनकुआ के बप्पा से। अच्छा, बिहान मंगाइब तो संझा का आई के खोपियाई दियब। जिज्जी, परसलिया सुखे भैया से हमहू अपने अलुइया के खेतवा में मुरैया के बियवा गड़वाए रहन। अब गाड़िन तो लागत है पाद के गाड़े रहे। हैं? हमरे बुढ़ऊ खाइन कहिन ई मुरैया बहुत झरगरात है। अरे जिज्जी, बहुत तिताए मुरैया। पाद के अगर केउ बैठाए बोए है मुरई, तो बहु करछात है। अरे बहिनी, सुखे भैया सुन लीहैं अब्बे, वनहू काम में जुटा है आज। वनहू का बोलाए हू का जिज्जी? हाँ, बैला से ही हरा से हींच दियत बाटा, तो वही में बियवा धरत चली जाइत है, बड़ा आसान होइ जात बा। यही नाते बोलाए रहन बहिनी। आ जिज्जी देखे मुरैया ना वनसे बोवाई दिहो, नहीं मुँह में नहीं परी। अरे कौनो जरूरी है कि आजो पदबे करें कहो जिज्जी, रोजे पदिहैं? नाही हो, नाई वनसे बोवाई, का पता पादिन दिए, ठुस्सिन दिए, भुस्सिन दिए। आ गोड़वा पर से अलुइया उतार के निचवा धई देती दखिनहा, तहार गोड़ नाई पिरात है भली भाई। अब जब अइहैं सुखे बाऊ तो बोवा जाई अब्बे। हम का जानी जिज्जी कि सुखे भैया मुतासि जइहैं। आयन जुरतिन गोड़ धई लियन कि बोए जाई अब्बे। हे जिज्जी, एक ठो बात नाई सुनियो है? अरे जवन दुल्हनिया तोहरे खेतवा में गए रही टट्टिया करे, अरे उ गए नैहरे, बड़ा कचर दुम मचा रहा वनके घरे। अपने बूढ़ा से रिसियाई के गई नैहरे, कही हम्मे दिन में कहैलू टट्टी अंगवो, और कब तक अंगए रही, और राती का कहैलू जाओ, हमरे बस का बात नाई है कि टट्टी पचई और राती के जाग करी। अब बहिनी चली गई नैहरे हो वनके पतुआहा। नाही सुने रहन हो दखिनहा, कहिया के बात हुए? अरे जिज्जी, वही तोहरे खेतवा में जहिया गए रही, वही के दूसरे दिन के बात हुए। अरे जिज्जी, सुनित है बड़ मनई के बिटिया हुए वनके पतोहिया, और वनका लड़कवा डागडर हुए वाला रहा तो धोखा में बियाहवा कई दीन। अरे नाई, लड़कवा डागडर बनी, बहुत तेज है पढ़ाई में, हल्ला गौवा भरेम। अरे जिज्जी, पतोहिया कहिसी कि डागडर बन जइहे तब आइब, और तोहलिक भर नाई आई, जोहलिक नाई बनवा लेबू संडास। ओ जिज्जी, अबहीं उनके बाथरूम तक नाई बना है, बाथरूमो नाई बना है जिज्जी। अब बहिनी तुहसे नीक तो हम कहि लीत है, बाथरूम कही जात है, बत्तरूम, बत्तरूम करत हियो। हाँ, हाँ, उहे जिज्जी जवने कही जात हुए, अबहीं उहो नाई बना है। आ दादा झउआ भर दहेज पाए रही, लड़किया के बपवा बहुत दिहे रहा, रुपया पैसा बहुत चढ़ा रहा तिलकिया में, तो बनवाए नाई लेके रहा है, कुल गई जमा कई आई, बड़े दूर का चली ही। हमारे जिज्जी, हमरे लोग के तो नाई बना है, लेकिन ये बड़ मनई के बिटिया लाहिउ, आ झउआ भर दहेज मिला रहा, तो वन्हे बनवावे के नाई चाही। अब बहिनी, हम तो इहे कहित है, रुपया पैसा इकट्ठा कुछ कई लिया दादा, और लड़के जवान हुए जब बियाह करे, तो लैटरीन रूम बनवाई ले, तब पतुआ लावे, नाई ऐसे पतोहिए हमरे लोग के करिहैं। आ जिज्जी, हमरे लोग के अबहीं लड़के छोटवार हैं, तब तक के जाने कौनो सरकार आवे, बड़ा का लैटरीन रूम बनवाई दिए। ये लियो, इनके सुनो जिज्जी, सरकार धरता खाए है इनके। हाँ, ये दखिनहा, ई घूम फिर के कुल बात सरकारे पे दोबैली। जान परत है कि सरकार केतना सुनत है इनके। कब्बो तो सुनबे करिहैं जिज्जी। हे बाऊ, ललकौ भौजी आई गई हो, आलू बोआवे भौजी के बड़की। आओ हो सुखे भैया, तोहरे इंतजारी हुअत रहा। इतने देर बकौदी किहन हमरे लुआ, कहाँ चला गए रहे हो? अरे भौजी, बस वही वाला रहन तो फोन आइ के, बिहान बरदेखुआ आई हमार। हे दुर्गा माता, अब की सुखे भैया के बियाह तय होई जाए। सुखे भैया के बियाह तय होई जाए तो हम काली माई कराही चढ़ाई लियो, मान दीत है आज। हे बहिनी, सभे जनी मानत दानत ही सुखे भैया कहिया हमार आलू बवावत ही फ्री में, भौजी बड़की कुछ मनबे नाई की। हमहू पाँच लोटा जल मान दीत है, गौवा में शंकर भगवान के थनवा चली जाब, चढ़ाए आइब। भौजी लोग इतना हम्मे मानत मोहात ही, लेकिन बियाह नाई लगाए पायु तोहरे लोग कहूँ। अरे भैया, जीव ना छोट करो, जोहलिक बरदेखुआ आवत है, आवे दियो। आ नाई कहूँ से बानक बैठी तो करावा जाई भैया। हाँ, तब का। हे भौजी, उ खदिया के बोरवा पे जौन बल्टिया धरे ही, ओहमे पानी है, हो तो दियो पी, बड़ा पियास लाग है। ये हमार भैया, पनिया तो वराई गा। अच्छा, अब झिनको बप्पा आवत हइहें तो कह देब लिहे अइहें।